चल, चल, नहीं। अरे मोरी माई। बताओ, हम बात, अरे। अरे, काहे मारत है रे, काहे मारत है? अरे, ये देखा, मार अरे भाई, काहे मारत है? वो बेचारा ही भौजी जौन है। ए सीमा, सीमा, ए दुलहिन। का अम्मा? अरे धान और बहिनी न कटी, देखत हऊ दुनिया के कटाई पिटाई होई जात बा, ताते लाते लट्टर बाटे। एक दांत भगवान सरन, फिर तूफान कई लेबा। तो चला ठीक है, वो काट दे देले, काहे ना काटब? कैसे हमारा नाम में सब लिखल बा ना, अब वो तो करिए ना कुछ, जौन करत हम ही करब। कहाँ गल आजाद? होइया का तो घर में लेके मेहरी के चपकल है, और कहाँ होइया? ओ ना तनी बहरू के बस हाय धुन में है, हाय धुन में है। मेहर लिया के तो का नहीं। अरे तू निकलबे रे, हम जाए खोई अंदर। ए उमर में शादी करे लायक रहे ना रे भाई, ये उमर का लड़का पढ़ल लिखल ना, तू मेहर लिया करू तो चफन ही बदे ना। का बताई हमारी जिंदगी, धान उन न कटी। का हो माई? धान उन न कटी। धान उन न कटी। अरे तो जाए के काट देना, लिया के जा हो काटा। अच्छा, आ तू मेहर लेके घरे में चला गनगना। अब हाँ, वो नई नई आए तब से तोहार धान ही काट के नहीं, नहीं आई, हाँ, बस वो नहीं है, तो तो चल पे कटबे। हाँ, तो हम काटब, चला भाई, आवत ही खाना खात रहे। खाना खात है। चला काटब। हाँ? इन खाना खा के अब जल्दी से आ, नहीं तो बड़ा उचार लेबे के सोच लिया। ठीक है। हाँ। एक्शन। चली धान कटवाई ले, माई कह के गई। कहाँ जात है? जात है धान काटा है, और कहाँ जात आज हमके बाजारे लिया जाए कहत रहला ना? हाँ? आज हमके बाजारे लिया जाए कहत रहला ना? बाजारे का जाई, माई कहे से नहीं तो माई चिल्लाता थे, वैसे हो गई बाटे जौन हुए कि भौजी। हाँ। और ना जाबे तो भाई झगड़ा हो जाए। जाई आज। नहीं, तू जा, काम से जात है, लेकिन का जरूरत रहल धान काटे? कौन सा करती ने का, तू मेहरारू है का? नाही, कई लेई चार दिन का खेती है, कटवाई दे, नहीं तो वही जो तब हम जान गए, तू अब हमके बाजार लिया जा चुकला। नाही, भौजी कहे से हम जात है, भौजी के साथे कटवाई के आवत है, ठीक बा? का भौजी? तू रहा, अब हला मोबाइल अपन लेहे रहा, ठीक बा? भौजी के बखान करत है। का भौजी के बखान करत है? हाँ, तब मतलब का? काम ना कराई, वो बेचारी अकेले गई बाटे, जौन हुए कि काटे तो हम सब कौन बेचारी है ना, हम बेचारी ना है, एक सबेर रात से हमार तबीयत खराब बाटे। हाँ। हाँ? और तू जात है भौजी के संगे धान काटा, माई के संगे धान तोहार काटा। रोज तबीयत खराब हो जात है, हाँ? आज हमार तबीयत ना ठीक है। का हो जात हो रे? आज हमें रात से का गेलो बुखार आवत है, हमार पेट पिरात है। देखी तो झूठ तो नहीं बोलत है। देखा हाँ कि ना बुखार? हाँ, तो रची रची बात जा, वो चाय साय बनाई के पी ले, सही हो जाए। इतना आप दवाई खाई चली है, बुखार हो गया बा। चला ठीक है, जात नहीं तो तहार माई कहीं कि वहीं रही। हाँ, हम जात है तो, जात है जल्दी से, हम धान कटवाए के हो सके तो आ जाबे, ठीक बा? चला ठीक। ठीक। आवा, हम आवा। चला। ए बहिनी, चला, का करी? अच्छा, ये बतावा, खाली हमही खात है अम्मा? हाँ? खाली हमही खात है? अब का करबू बहिनी हो, नाई कहले सकी, नई नई मेहरारू हैं त नई नई ऊ बा। चला, का करी? अरे, हमारी बहिनी है, बुढ़ाई तान देखत रह गल अब बिटिया इहा पतोह। बात है ना, जब हमने काटी, खाए बदे वो नहीं, उनका आदमी कुछ करबा न करी, खाली जवन करब तवन हम न करब। अरे हम अब यही थोड़ी रह गल बाटे कि हमही करी। खाब हमही थोड़ी नहीं, सबही खाई। पुरवा पछुआ सब हवा पिएला का? अब तू देवरान जेठान हऊ का, हम कहा बानी, हम काई कही, हमरे लिए तो सब हमके बदे तोहार सिंह जमल लोग के अरे तो तू बड़ बकवा हऊ, छोट मोट हो गए, अब आओ गयल बा, हम पता आपन नहीं पेड़ा काट के ओकर पेड़ा छोड़ो, चाहे ऊ काटे, चाहे ओकर भतार काटे, ऐसे हमसे ना मतलब। अरे बानी, कचकचा जिन, किसान जिन कर खेते में, हाथ गोड़ कट गया तो हो चला। हाँ। रहे तो आई अपन मेहरी चलती काटी नहीं, अपन मेहरी आई क्या काटी। कि चाहे तू रातों दिन किच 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 करलू खाली हमार बस। किच किच लौकला, ओकर किच किच ना लौकला। केकर? वही का, कि ओहू ऊक ना किच किच करला का? हम हाँ। करीला, कुल हमही करीला। का से जेठ बड़की केतनो करिहे ना, कम रही। और जो अरे छोटकी तोरे करिहे, तो खवैया हन, ओकरे कौन खवैया हन भाई? तब तो कपड़वा पे चढ़ल हमरे खवैया हन, हमरा मार दो चार मनसेधू है ना, वही से हमरे खवैया है। का से कि हमार लड़का मनसेधू हो गलन, ऐसे बतिया दे बहुत। हरदम तो किचैने तो करत जालू, तू सब करेला, तू सब अपना ना में मरलू। मुँह देख। ये का देवरानी जेठानी के संग मरे के तू सब अपना ना में मरलू। खाली मुँह देखे तू बतियावलू अम्मा, बस और कुछ हम ना। कहते हैं, केहू एक काम कम कराला, केहू एक काम ज्यादा कराला, केहू एक रोटी कम खाला, केहू एक रोटी ज्यादा खाला। उ जब, ये होला। जब से बियाह के आइल ना, खाली तू वही का सपोर्ट कइलू, कब्बो ना तो हमके देख के जिंदगी भर जरलू। ई का अब्बे काय है, इधर आज का काटा है? आले देखला, आले नहीं खेत रखवार बन के। आले रखवार का, हंसिया वाला ये है भाई? हाँ, हंसिया वाला अलग काटा है, तो खुदे हमार सांस फूलत बाटे। हंसुआ माई लेके आई है, और तू बैठबा। सरपति तू सब लेके आए हो? झुटाई के हम लेके आई, तहर में यार तू जब देखा तब का दोपहरिया में तो हमने ना के आदमी रहना। पानी वानी? आले पानी पूछे। जे जने हन, जे जने हन दउगे से पूछ के तो जनमल हन। चल, हाँ? तू काटे, हम लेहना रखी, जल्दी जल्दी आए हो। हम काटी लेहना तो जो पानी लेके आओ। हाँ। जो। ए अम्मा। का? ऐसन करा ना। हाँ। कि कहत हन ना। हाँ। जा ऐसा ना, तू इन्ना भेजे, तू पानी ले आओ के। हाँ। ए, तू काटा। जा अम्मा, तू पानी लेके आवा। अल्लाह, अच्छा, काटा बहिनी। ए, धान कटिया, चल। एकदम एन्ने बैठिया। जात है हम पानी आने। अले, इनके शर्म ना लगत, मतारी से धान कटवात हन, जात हन पानी आने। कैसन बेटवा है यार तू? कैसे काटत है, हमार तो गोड़ पिराए लगी, ऐसे काटत। खाए बदे जैसे चौरवा गबर गबर मारला। ओ, ये छोटका जने, एक बात तुमसे पूछी? हाँ। सही बताए। हाँ। अच्छा, तहार मेहरवा तोके ना मानला का हो? काहे? माना था तब। हमके तो नाई लगा था मानाला। आ ये बताओ पहिले। रुका रहे, कादे से बैठ जाई, माई तो गई, बताओ। रुका, अब हमहू बैठ जाई। कहत रहली है, हाँ। अगर तोहके मानत जानत, तो तोहके तू काम करता, उ घरे में रहत? इहो सोचला पहिले। आ उ आके धान ना कटा सकला, कैसन तोहार मेहरारू ह? आदमी काम करे, मेहरारू घरे में बैठे। ऐसन मेहरारू होले धिक्कार मत लगा, तो प्यारा ना कराला। उ देखौटी प्यार खाली सबके कराला तोके। आ तोके अंधेरे में रखले, तोके भले से ना अथुआ हुआ। सही कहत हऊ का हो? और का? कौनो दिन बहुत पछतइबा जब कपारे पे चढ़ौले है। हमें ना लगत, हमें तो जौन हुआ कि प्रेम। अरे हम कुल देखत हईला, हमरो आदमी कुछ काम करला ना तो हमार करेजा फटला। आ तू कैसन आदमी है कि तू काम करत है? हम बिना तोहरे जौन हो कि देखे जौन हो खाना नहीं खाई। हाँ, एक बेरी सबेरे वो मसक लेला, आ तोके देखौटी तन्नी से दू ठो रोटी लेके बैठ जाई, आ 6 बजे सूत उठ के दतुअर करला। हाँ, सबेरे खा लेता का हो? अरे वो बासी रखले रहला, पहले बासी मसक लेला, ओकरे बाद में बना के खाए करे। तू जब से नहीं खाता तब से हम खाइत नहीं हो, तोहरे बिना देखे हमें उठा नींद नहीं लगा। पागल भइल है, हाँ? वो तोहर देखौटी प्यार कला, वो रात दिन फोन में खुद लगल रहला, पता नहीं कैसे। अच्छा, ई बात बा, और का? हम इतना सुख देत है उनके कि वो अगर इतना प्यार करत है, तो हम कुल काम धंधा छोड़ के। तो पागल है यार, अगर हेद खा ना, अगर हमार बात मनता, अगर मनबा जवन हम कहब, हाँ, एक दिन ना हेद खा, बल भर मारा, ना वो कबूल देले से तू कहला का, मार के आके भूत पराला। अच्छा। और का? अच्छे अच्छे के मार ना, अच्छे अच्छे का ना, बढ़िया का चौथुआ हो जाला, कबुलवा देला। चलत है, देखब यहाँ से का करत है। हमार बात आज है, चला धान कटवाए लेवा जाए हम सब। तो चला। ऐसा कर, धान जाए भाड़ में, तो जा, अम्मा गइले पानी आने ना, पहिले ओसे देखा ओकर, कुछो देखा, देखा का करत है। अब पहिले, ए, देखा, देखा मत, अच्छा। पहुँचता मन मरही शुरू कर दे। बताओ, ओके तो हम मार देबे, मान ले उधर भाग जाए ना रहे। पागल बन, ओकर ठेकान कहाँ की जाई? हाँ। उ कत्तो न जाई, उ नैहरवा से भौजइयन से अंत करके आई ना। एक चीज का डर लगत है। का चीज का? अगर मान लियो गुस्सा आ जाए, हाँ। तो हमार जरूरत के पूरा करे। अरे हाँ भाई ना, तो का टेंशन के लिए भैया जी, तो भौजी रड़ता बका। हमरे रहते तो टेंशन मत करा। आज के हम यही मारा नहीं मारी थे। हाँ। वही से हम डेराई थे, तो मार देबे। टेंशन मत करा, हमरे जीते भौजी के जीते देवरन के मालूम हो, कौनो दिक्कत परेशानी नहीं आई। तब तो आज उनकर यू धुलाई करब ना। हाँ। बस वही बदे जाओ। एक बार मार के देखा, न तो हम प्यार करे लगल, न तो हम माने लगल, तो चप्पल हम करे, काहे धान ते काटे नहीं जाते, खाली पूछा। यहाँ महारानी बन के बैठी है ना। कहता तू महारानी बनबू, हम काम करब, तू खइबू। जब मेहरारू के कपारे पे चढ़ेबा ना, तो तोसे कब्बो प्यार न करी। देखा, ओकर मेहरारू भाई पीछे हमसे शादी भवा है, हाँ। और कुल काम करत बा ना, तब का? खुद बा, ये खाली तबीयत खराब बा, कतौ पेट पिरात है, कतौ मूड़ बहाना कइके आज आवत रहे। हाँ। तबे कहा था, देखा हमरे बुखार भवा बाटे। बुखार ना बुखार, खाए बदे बुखार ना होता, संझा सवेरे ठूसत है जवन ते। हाँ, बात तो एकदम सही कहू भौजी, बस तू अपने जगह पे रहू। हाँ, बदलू मत ही नहीं कि हम कबो न बदलब। तू हमार जबान न कभी मतलब फिसला वाला ना हो, ठीक है? ना हम कुत्ता ना घर का ना घाट का, हरो से चला जाइए, हरो से। अरे, हाँ। अब कहो जो हनुमान थोड़ी सीना फाड़ के दिखा दी, हाँ, तो सच है, तो सच। आज हाँ, तो चला। लड़ाई तो जबरदस्त करब भौजी, हाँ, देखो। मारा निहुरा, निहुरा मारे। एकदम की ऐसन मारे हाँ, हाँ। खूब मारा। चला, ठीक है, तू चला, हम आवत ही भैया। आ मजा आई। इन जितना सुत के खइले है ना, अब तो चढ़ा देले है ना। इधर लतिवाई बा, इन जब मराइए तब हमरे करेजा के ठंडक मिली। माई नहीं तो सुत के खइए, हम धान काटब, हम धान लाते मुक्का, लाते मुक्का कचरी, और इन फुकौनू, हाँ, इनका हम जरूरत पूरा करब। हाँ, हमारा इतना निका आदमी, हम चलब इनका जरूरत पूरा करब। पहले चढ़ा के, पहले पेड़ पर चढ़ा के, बाद में पैर दे के खींचा। हमरे तो चलाकी है। का है, यहाँ का करत है? हाँ? इधर आओ, इधर आओ। अरे, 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 अरे। ये बताओ, खाली बैठ के तै खाबे बहाना कइ के? अरे, हाँ? का कही? अरे, माई बैठ के खाबे? अरे, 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 अरे। बैठ के खाबे तै? का भयल है? भाई, बहाना कइ के यहाँ तू बैठ के मोबाइल चलाइ के देखत हऊ? का कहली हम? काहे तू धान नहीं काट सकत हऊ? अरे, तोरा लाज लागता, फुकरे से अब दोंगा आया, तभी साल घर। दोंगा के दुनिया के मेहरारू जाता है, काम करत है, तो दोंग तेंग नहीं। ई ना, हम ना जावत है। अरे, अरे, कैसे ना चल, अरे, हाँ? कैसे ना चल, चल नहीं। अरे, मोरी माँ। बताओ, हम बात, अरे। हम अरे, काहे मारत है, काहे मारत है? अरे, ये देखा, मार अरे, माई, काहे मारत है? वो बेचारा ही भौजी जौन बताओ, एकरे लाज लाला फुकौना के, हाँ? अरे, मारत है, फुकौना मार के। हाँ, भौजी जौन हो, अकेले देख, बेचारी पति के कौन भौजी कहले तो, हाँ? ए। कौन कहले तो कि हम धान चली करके आवत कहल? सुना पहले। निकल, झापड़ मार, निकल, खाए पिए के देखा, खाओ, सुखाए जाता पति लोग, तू जौन हो खात हो घरे में बहाना करत हो, चल के धान कटवावा। वो बेचारी जौन इतना मेहनत करत अकेले, हाँ? हम ना जाब धान सान काटा। का? ये ना, हाँ। केहू के जैसे जना तो भरा के ना का? के भरे? हाँ? हाँ, के भरे? हम तोहार देखत है। हाँ, हाँ, तू गरियावा। गरियावा। नहीं गरियावा, हम तो नहीं मारे ला। चढ़ा बढ़ा दे सब, हाँ? हाँ। हाँ? हम अपन घर पानी ले आवा, हम अपन गए पानी लेके देखा से, कहूँ कहत हम ना पियब, हम ना, हम अपन लौट गए। मारा जाके मारा, कबो हाथ ना उठा रहा। नहीं। सब कोई के जने भर ले, हम एक मारा चिल्लात है। नहीं, हम केहू के चढ़ाए पे नहीं है। पतिया ना कुछ ना करिए तो कैसे काम होई? ई ना, तो काहे भरत जात हऊ सब जनी? हाँ? ना घरे में तो खाना कइल होई, ना गोरू चौवा कइल होई, ना कटबू तो का होई, मुँह तेज हऊ खाली। हाँ, तब का? मुँह तो तेज है क्या? तो वैसे तोहर मुँह कुछ आई? हाँ, मर गया तो हमहू मारब। हाँ। हमहू मारब। तो मार के इनके समझाओ, ये कैसे काटे? ऐसा कर गया, हाँ। जौन करो खुद तौन कर लेंगे। हाँ, हम बता देते हैं, हम ऐसा करिए, का जानी कौन हमारे भतारे के चढ़ावत बढ़ावत है ना, ऐसा ओकरे हम, अरे, मुँह अंडा के बंद सुनिए। अरे, वो भाग के ना करना। कैसे नहीं, ये चिल्लात हो, कैसे नहीं करी? का जानी कौन हमारे भतारे के चढ़ा बढ़ा दे सा, ओकरे अथा, ऐसा अथा हो जाई। हम अरे, कर जाई। के के गरियावत है तू? तोरे सखा के हम चढ़ौले आई? हम तो काहे कहा जाई हो? तब तू कैसे गरियावत है? चढ़ा लावत हम। तो कैसे गरियावत है के के? हम अपने मुँह के जेकर करता रहे, ओकर आदमी ने देखी कि हमार मेहर का करत हो? देखा, देख रहा कैसे गरियावत है? हम गरियावत है, हम तोहे चढ़ाइले बढ़ाइले। हम काहे चढ़ावा दे रे? तो हमरे आदमी ना का, तोरे आदमी के चढ़ावा जा। तो तोहे चढ़ाइले बढ़ाइले, तब हम चरचरात हूँ। हम चरचरात नहीं करिए कि, अरे, हाँ। तो के करिए भी? लड़ाई काहे करिए भी? ना, अम्मा, एना कह दे, कह दे खोजे, हम तो लड़िहन जी, बस। तोरा ने के लगा तो हमारे तो के चढ़ौले बढ़ौले है। हम तोहार नाम ले है, हाँ? नहीं तो के इहे लगा तो तारी कम चढ़ौले है। हाँ, तब का? अब ना कहत रहे, अब कहा। अब कहत रहे, ऐसा ना नहीं है, अम्मा। ऐसे करे, यहाँ जब हम ऊपरे नहीं गिर जाते, झोला झक्कड़ लेके। छोड़ा जाए दे। जा, जा। अगर चढ़ाइलो ना तो क्या हो? ऐसे ना, हम हो जाते नहीं गिरे। ए, लग रहा। ऐसा जे चढ़ाइले बढ़ाइले, काहे इनके नेवा लगत, हाँ? हाँ? अब वो कब भात ना, चुप रहा बूढ़ा, तू एक अखे बतियावलू। करे, रंडी, वो रहत रहत आगे आगे काटत रहल, चोथत रहल, गोरू चौवा, अब कुल करबू तब समझ में आई, हमार तो हमार का। अब हम का, हमार तबीयत खराब हो जाए, सूत, सूत, अब ये मोरा राड़ो लेके अपन करा। ऐसन बोल के जात हैं, जैसे जनाता कि हमें कब बैठा खियावत है, जैसे लग रहा घरवा में हम ना करी। आओ, आओ, जब सबेरे सबेरे चल, चाह सा चाहला ना, आओ तो आग भरा दे दो, खाई लेहु, पी लेहु, जलू, सब अपने हाथ से। हाँ, माई नहीं तो, चला। ए, ए, भौजी। मराऊ गई नी, और हम देवरे से कम से कम हम पीछे तो अरे सुनबू, का भा? कहाँ जात हो? का करी, तोहार मेहर गरियावत भैया, हम जाते नहीं घरे अपने। अरे, तब का बतियान रहू? का बतियौले, तो का करबा, फुकौना नहीं दे। तो हमार भतारे का तोहार जरूरत हम पूरा करब। अरे, मोरे माई रे। हाँ, मोरे माई, मोरे मतलब, बाप। हरौ मरवाई दू, हरौ तू गरियावत हो। मर जा, तू तोर मेहर आज एक, आज तोर ने अलग है, काल एक हो जेबा। तो छोड़ दे मेहरी के, तब तोर वाली करी। छोड़ दे, कुत्ता रहता है। आला बड़ा, आले कर दे, सहू पूरा करे। कैसन पलट गया वो बात, का करे हम ना कर लेने, हम कुछ ना कर तोहरे चक्कर में हम मार दिया ओके बेचारी के, कबो छुअत ना रे, कबो। जान बूझ के मरवाओगे। तो हाँ? तोहर का हमार भतारे का, तोहर हम सहू पूरा करे। जा वही के मनावा, वही के चाटा, वही के करा। हमरे लगे आए मत। अब भाई तो अगुवाई बढ़िया से फूको। अरे बाप रे बाप, हम भगवान बतावा, ये हरव से गए, वो हरव से गए, करे चढ़ाए बढ़ाए पे हम मार दिया। चलत है वही के मनावा, ओकरे गोड़े गिरब, कह देबे, "हे, अब गलती न होए दोबारा।" भगवान केहू के चढ़ाए बढ़ाए पे कभऊ ऐसन कदम न उठावे। अरे मोरे माँ। बतावा, ए नाई के का गेल मारत गरियावत हन, बिना केहू चढ़ैले बढ़ैले कभो ये इंसान हाथ ना छोड़तेन। ए नाई के घसर घसर मारत हन, हमहू चलती अपने माई बाबू से फोन लगाए कहब ना। सुने, सुने। हट जा, हट जा, हम मन बना। तोरे गोड़े गिर जाई कहता। गोड़े गिर जाए, हाथे गिरा, मन बना। हमसे बहुत बड़ा गलती हुई है। वो हमें चढ़ाए बढ़ाए दे रहे, हम वो माटी खिलौना है, जान बिगड़ गया था। अच्छा, तुम्हें कभो एक हाथ हम मारे रहे, तुम ही बताओ। ना, तू माटी खिलौना जब बिगड़ गया था, ओकर अब गलती ना हो, कहा तो कान धई के उठ बैठ जाई तोरे सामने। चला तू, तोहे हम आज के बाद कभौ एक ऐसे छुअब ना। चुप रहा, तू बहुत काल है तू। बात माना। भौजाइन के मुँह में आ जात बा, आज भौजाई काले मारा था, काल माई काले मारा था, खाली एक नैया तू हमार बात मान ले, गलती ना होए। चुप रहा। गलती ना होए, चला जौन अच्छा, सही सही बताओ, का का कहले रहा? अब उहे कहत रहे कि उ काम नहीं करत आटे, तोहे मानत नहीं बा, तोहे नहीं जानत। अच्छा, ये बताओ, तू ना जानत है, तोहे ना मानत है? नहीं, हम जानत है। तब तू कैसे बिगड़ला? तब तू कैसे बिगड़ला? लालच दे दे रही कुछ। कथा का लालच देले रही? अब का बताई, जाए दे अब। अरे, अब हमारी माई वहाँ तक का लालच दे दे रही। हाँ। हाँ? आवा, अब आवा, उन्हें बताओ, अब ओकरे लगे तोहार टिके के ना है, न रुके के है। ठीक बा, ठीक बा। हाँ। चलो। तो बता देते, हम हमहू ना मानब, हमहू ना मानब तो ना मानब। तू काहे गलती होई गया, गलती मान तू माटी खिलौना है। अब दोबारा गलती ना होए, आवा चल। चला ठीक है, हम ऐदा पारी जब मान जाती, लेकिन अगले दाई हम ना हाँ, हाँ, ठीक है, तो बता देते। हाँ। चला।